अब खबर विस्तार से करते ही, प्रतापगढ़ से शुरुआत करते ही। सुल्तानपुर खबर बता चुका ही भाई, बीच में एक आध खबर और रहे, बताई देबे। तो प्रतापगढ़ से सुने कि जेल में जौन उम्र कैद वाला मामला रहा, तो प्रतापगढ़ जिला जेल में बड़ी खबर आवत बा। 72 वर्षीय बंदी राधेश्याम, जेके 43 साल से मामला चलत रहा है, उम्र कैद के सजा मिली रही, उनके साथ इलाज के दौरान उनके साथ भा मामला। तो बतावा जात बा कि टीबी और सांस से उनका समस्या रही, काफी दिन से परेशान रहे, लेकिन जब ये सब मामले हो गया तो जेल प्रशासन में हड़कंप मच गया। एक बाद प्रतापगढ़ में भैया 10-10 हजार के इनामी संग्रामपुर पुलिस बड़ी कार्रवाई कइके फरार चलत रहे हैं, उनका पकड़िस। दो इनामी बदमाश का, देव तिवारी और अमन सरोज की गिरफ्तार किहिस पुलिस। नहर के पुलिया के पास से दोनों जने के पकड़ के एकरी बाद पे कार्रवाई करे के बात कहे बा। और यह कार्रवाई से चर्चा का विषय बना बा भैया। एकरी बाद कुंडा क्षेत्र में, कुंडा क्षेत्र के आदर्श यादव नाम के युवक पर गंभीर आरोप लगा है। ये प्रतापगढ़ खबर है। पुलिस का नाव बा, आरोपी टेलीग्राम चैनल के जरिए प्रतिबंधित और आपत्तिजनक सामग्री बेचत बा। मामला सामने आवत पास्को एक्ट और IT act के तहत कार्रवाई, डिजिटल नेटवर्क में जुटी की पुलिस और कार्रवाई कई दिस। अम्बेडकर नगर जौन समाचार है भैया, युवक की पिटाई की वीडियो वायरल भा है। शहजादपुर कस्बा में दबंगई की वीडियो सोशल मीडिया पर वायरल भा। वीडियो में कुछ लोग एक युवक के बीच में मारत पीटत रहे हैं। घटना के बाद पुलिस मामले की जांच शुरू कर दिस और वीडियो के आधार पर कार्रवाई शुरू कर दे बा। नाली विवाद में सात लोगन पर मुकदमा होई बा भैया। अम्बेडकर नगर खबर है, जलालपुर क्षेत्र में पुरान नाली विवाद अब पुलिस मुकदमा तक पहुंच गए बा। मारपीट मामला में सात लोगन का नामजद केस दर्ज भा है। गांव में तनाव का माहौल बा, पुलिस निगरानी बढ़ाई दे बा। सुल्तानपुर समाचार के का जौन इस्टा बढ़ा रहा का बता दी, आइसक्रीम फैक्ट्री में वसूली का आरोप, 3-4 दिन से माहौल गर्म है। सुल्तानपुर के लम्हुआ क्षेत्र में खाद्य सुरक्षा विभाग के अफसरन पर घूसखोरी और अवैध वसूली का आरोप लगा है। बतावा जात बा कि सैंपलिंग खातिर पहुंची टीम पर फैक्ट्री संचालक आरोप लगाए दे बा। वीडियो वायरल होत विभाग सक्रिय होई बा और स्पष्टीकरण मांगे बा। तो बड़ा मामला है। हम अमेठी खबर बतावत ही भैया, बिजली कटौती से अमेठी और सुल्तानपुर दोनों प्रभावित है। भीषण उमस से गर्मी से ग्रामीण इलाकन में बिजली का घोषित कटौती जारी है। ट्रांसफार्मर खराब होत बा, बार बार ट्रिपिंग से लोग रात भर परेशान हैं। जनता बिजली विभाग से तत्काल राहत के मांग करत नजर आवत बा। जौनपुर खबर है भैया, टीजीटी परीक्षा शांतिपूर्वक संपन्न भा है। उत्तर प्रदेश शिक्षा सेवक सेवा चयन आयोग द्वारा आयोजित टीजीटी परीक्षा आज कड़ी सुरक्षा और सीसीटीवी निगरानी के बीच में संपन्न होई गई। जिला प्रशासन परीक्षा केंद्रन पर लगातार निगरानी करता है ताकि कोनो प्रकार की गड़बड़ी न हो पावे। ये सब पूरा डटा रहे दिन भर। एंटी मलेरिया अभियान तेज हो गया है। बरसात से पहले स्वास्थ्य विभाग मलेरिया रोकथाम खातिर सक्रिय हो गया है।